जब से हुई है शादी, परेशान हो गई हूँ। कभी रानी थी अपने घर की, अब नौकरानी हो गई हूँ। झाड़ू, पोछा, बर्तन, सब काम कर रही हूँ। कभी रानी थी अपने घर की, अब नौकरानी हो गई हूँ। अरे जिज्जी, तू तो गनवा बहुत बढ़िया गावत हिउ। अरे बहिनी, का गनमा गाइत है, जवन हमरे परत बा, अउ वह हम गाइत है। अरे जिज्जी, कौनो एक ठो मजाकिया गीत गाय दे जिज्जी, गाय देउ। मोर बलमा थानेदार करावे खियाती, मोर बलमा थानेदार करावे खियाती। अरे हो देखो जिज्जी, ये अलुइया सुबहिया बड़कनुआ खोदे रहिन का? वह तू बटोरे आए हिउ। का कहियो बहिनी, हमरे कहाँ के आलू खोदे आए रहा? इन इतना कुल अलुइया के खोद के गए बा? लागत है कौनो चोरावत रहा, हमरे लोग के देखे होई कि आवत हिन, वह भाग लेहे होई। हाँ, हाँ, जिज्जी, वह देखो नलियम कुल अलुइया छितरान बा, देखते कौनो भागा होई, हमहू के है लागत है। अरे का करी बहिनी, हमार चलत नाई। तोहरे बड़कनु से कई दाई कहना है हम कि चारों ओर जाली लगवाए दियो कि चोरो वोरो आवे, कटवा वाला जलिया रही, गड़ी तब पता चली, लेकिन वो सुने तब तो ना। रहि जा बहिनी, तोहरे बड़कनु के लगे फोन मिलाई तब अन्हा बताई था हम। हेलो, झिनकुक दादा, कहाँ हो तू? जल्दी से आओ खेतवा में, जल्दी से आओ तो। कितने मेहनत से अलुइया खेतवा किहे रहन, कौन दहिजरा के पूत खोद के लइके चला गए हो ललका बहिनी। अरे न रो जिज्जी, ढेर ना लइके गए बा, न रो, न रो। अरे बहिनी, मारिस हम्मे बर्बाद कइ देहिस, कतना खोद खोद लइके गए होई, आज ही है हम देखि पाएन हो बहिनी। का भय भाई, ई कैसा से रोवत ही? लागत है केउ चलबसा का? हम्मे तो लागत है एकर मइये मरि गई, वनही बुजुर्ग रही घर में, वनही चलबसी तबे ऐसे ही बिलाप कइके रोवत ही, अर्जेंट में हम्मे खेते में बलाइस है। चलो ठीक है, एक आध जने से तो छुट्टी मिला। अरे आइ गयो बड़कनू, यह देखो जिज्जी रोवत ही, चुप कराओ इन्हें। अरे का होई गे रे झिनकुआ के माई, तोरे माई चल बसी का? अरे काहे यस कहत हो तू? अरे यह देखो, मार के हमें बर्बाद कइ दिहिन, अब तू हमरे माई तौने चल बसा करत हो। लागत है मतलब तोरे सरबियहवा भयवा चल बसा। झिनकुक दादा तनी ठीक से रहो, तू हमरे माई दादा के मारे के लपटियान हो, तोहरे आँखी तो कुछ देखात नाहीं बा। देखो पूरे खेते में आलू कौनो खोद के लई गए, और तुहे जब देखाए तब तो ना तू हुड़लगप्पा मारे से छुट्टिए नाहीं मिलत कि चली खेते में घूम आई। ये सरवा, ई आलू खातिर इतना कारण कई के रोई जात रहा, हम तो समझबे नहीं किहन। हम तो कहन के हो छुट्टी मिला।